का रे बहिनी गुठली, त का बनावत है रे सुबेरवे से? और कहाँ उन्ने तीनों मिली चली गई, तू बनावत हो? अरे माई, भौजी लोग हम्मा कहि के गई कि ब्रेड के पकौड़ा छान के धरे रही आज। भल बना बनावा पावत ही, रोज खात ही। आज बना के धरे रही, हमरे आइब खाब। भतार काटिन के बिटिया कहाँ गई? हमरे बिटिया के बताई दिहे ब्रेड पकौड़ा बनावे के। अरे माई, कहत रही कि जौन गन्ना बुआ चटका जात है गोड़े के परी, वो तीनों जनी गई गोड़े कुदार ले ले। औती अब गोड़ गोड़ तो बनाए ना पौती, बताई गई है बनाए डारे हो। तब का भे माई, हम ही बनाई दिए एक दिन। माई के कौन पता कि होटल से मंगाई लिया ना, अपना नाई बनाए ना। अच्छा ठीक कियो बहिनी, तब आज बनाए डारे हो, और लाओ खाई वाई देखी कैसन बना है। हाँ लाई तो माई, चीखो ही देखो कैस बना है। ले माई दू ठू खाओ तब और दिया ही। इतना बड़ा बड़ा है, इतना ही पेट भर जाई तो और का लियब हम। अच्छा माई खाओ इतना, देखो ही कैसा है। बड़ा बढ़िया बना गुठली, ऐसन तो मोटकी ललकी दखिनहिया कहियो बनाई नाई पाई। अरे तो हमार बिटिया हो, हमरे हथवा पाए हो तो नीक नाई बनी। अरे माई जनते हो, भले नाई रोज बनाई थे, लेकिन बनाई थे तो दुरुस्त बनाई थे कोनो चीज। ये तो सिखाई थे बच्चा कि जौन काम करो तौन दुरुस्त करो। अरे या बहिनी तहूँ खाई ले, अब उन्ने आई है तब खइहे पीहे अपन, कोनो केहू खिस्सा नाई खाए खाए। बड़ा नीक बना है ना माई, महकत है बहुत तेज। हाँ बहिनी, कोनो कमी ना है, बहुत नीक बना है। देखियो बड़की जीजी, बनावे कह रहे हैं हमारे, अब बैठी है माई दिया तूरे। भला गुठली कैसे ब्रेड पकौड़वा बनाए लइके, कहियो बनाए ना रही, नाते तो कहे हैं कि बनाए डारे। अरे बड़की जीजी, बूढ़ा बनाई दीन होइहैं, तो हमरे बिटिया का बेइज्जती ना हुआ। हाँ बड़की जीजी, बूढ़े के बनावल होई, नहीं तो उनके भसोटवे ना आई है, का बनाई है गुठला। अरे अम्मा, कैसन बना है ब्रेड पकौड़वा? नीक ऊक बना है? अरे दादा, आई गई भौजी लोग, हम जान ना जाए कि होटल से मंगाई से। हाँ मोटकी पतोहिया, बड़ा नीक बहिनी बने बनाई ही, आओ खाई ले तोरो ही लागे। अब बताई नहीं तोरे कुल कि हम जाई थे गन्नवा गोड़े। चली हम तो उसियरवे कुल चिखुर के बहाई देई खेतवा में की। अरे अम्मा, हमरे तीन जनी रहबे के तो तुहे का बोलाई? हमरे दुई जनी गोड़त रहने, एक जनी चिखुर के बहावत रही। चलो ठीक कियो, वो हम सोचत रहे कि कैसे गोड़ जाई दादा। अरे तो एकदम ओरुआ का आवा है अम्मा, कुछ नहीं बचा अब। अरे तो लाओ गुठला बहिनी, हमरो खाई पकौड़वा। हाँ भौजी, काहे नहीं, बनाए हैं तोहरे सबका खरती। चलो बहिनी, इतना नीक नंद केकरे होइहैं कि कुछ काम करे जाए भौजाई खेते तो नंद पकौड़ी कोड़ी छान के धरे रहे। अरे ललका जीजी, नसीब होए के चाहिए ऐसे नंद मिले के। बड़ा तारीफ करत ही भौजी लोग, लागत है बहुत खुश आई पकौड़वा देख के। हाँ हाँ गुठला बहिनी, लाओ हाली खाई, हमरे बर्दाश्त नहीं हुआ था। जनते ही चटर पटर खाए मन कहा था हमारा हरदम। एक तो तोहरे हाथ के बनावा हुआ, हमें इतना जल्दी परा है कि कब खाई ले पकौड़वा। जा जा गुठली, हाली हाली दे जाई। अरे ये तो लागत है कि होटल से मंगा के धरा है, बनावल नाई हुआ घर का। अरे बड़की जीजी, का ताकत है इतना ध्यान से, मने सूंघ के सोदवा ले लेबो कुल का पकौड़िया का। अरे बड़की जीजी, कितना जल्दी परा है, रुक जाओ, आवे दियो। चुप रहो रे ललकी दखिनहिया, तोरे नाई जनती हूँ। लागत है भौजी कहूँ जान तो नाई गई कि होटल से मंगा के धरे हैं। तनिका एत्ते आओ ललकी दखिनहिया, तू हमू देखो तो। का बड़की जीजी, का भाई? तनिका ताको तो, ई घर के बनावल पकौड़ा तो हमें नाई देखात है, लागत है कि होटल से मंगा के धरे ही गुठली। अरे बड़की जीजी, सही कहियो तू, ई घर के छानल नाई हुए, ई होटल से मंगा के धरे ही गुठला। सही कहियो बड़की जीजी, एकरे मतलब है गुठला के बनावल ढंग नाई रहा, होटल से मंगा के धई दी है कि भौजी लोग अइहैं तो जनिए के बना के धरे हैं। अरे काव तीनों मिली तब से निहारत थी रे, खाओ निकार निकार, जब इतना जल्दी है तोरन के। कहो गुठला बहिनी, जब नाई बनावे ढंग रहा तो कह देती कि नाई बनाए पाई भौजी। काहे भौजी, नीक नाई बना है? खाई नाई पहले में जान गई नाई नीक बना है। अरे हम देख के बताई देन कि कैस बना है और तू खान परी हो। 12 मास कुल बनौते हैं हम, हमें नहीं पता है कि कैस बनत है का। का होई गे, हमहू तो खाए हैं, इतना नीक बना है। नीक बेकार के बतिया नाई है बूढ़ा, पहले पूछ लियो अपने बेटिया से कि बना के धरी है कि होटल से मंगाई है। जब बनावे ढंग नाई रहा तो बताई दिए हुआ थी कि नाई बनाए पाई। का करे गई पैसा फूका? करे गुठली, होटल से मंगाए है? हाँ माई, हमरे ढंग नाई रहा ब्रेड पकौड़ा बनावे के, तो भौजी कह गए रही कि बना के धरे रहे, तो हम कहला होटल से मंगाई लिए। अरे माई हमार, तोहरे नाई भसवट रहा, हमें कहे होती तो हम कठरा भर छान के धई दे वही तबले। होटल से कौन जरूरी रहा मंगावे का? उन्ने कुल नाई होटल से खरीद के खाई थी। काव ढंगा है, चुगलिया लगाओ ढंगा है, इनसे चुगली वन के लगाई, उनके चुगली वन से लगाई दियो। बैठे बैठे खाई लेती रोज मियर मियर कहिया, आ घूमत ही। एक दिन बनावे पड़ा तो होटल से मंगा के धई दी है। ये देख ले बूढ़ा, कैसे घरे बसर हुई तोहरे बिटियन का, ई चाल पे। हाँ बूढ़ा, हमरन के इतना ढंग है, तब्बो हमरन के घरे उतर रहती हरदम। अपने बिटिया का देख लियो, एक ठो पकौड़ियो छाने के ढंग नाई है। लड़े के ढंगा है और कुछ चाहे ना हुए। ये देख ले हमरे पतोहन का कि चाहे लड़े चाहे झगड़े, लेकिन कुल चीज कई के धई देती तनी घरी में तीनों मिली। और ऊपर से घरे उतो हैं हम कि असनाई की, असनाई की भतार काटिन। और तू तो हमारी नकिया कटाई दियो हमार। आज जोन्ने कहबो की कि पकौड़ा खाए मन कहत छान के धरे रही, खेतवा से आई तब खाओ। अच्छा तुम्हारी की निहाल कई के धई दियो। खाली खाते नीक लागत है मियर मियर के, रोज बनाए बनाए देती कुल खाती बैठ के। सबसे छोट रही, इतना दुलार रहा तोहार, तो दुलारो में उलार होई गयू। कोनो चीज बनाऊ ढंग नाई रही तोहरे। उन्ने दोनों बिटिया हमार रही, देखा तो कैसे नीक से अपने घरे करत खाती, और तू तो एक महीना वहीं रहती तो 4 महीना वहीं रहती। अरे गुठला भतार काटो, पकौड़ी नाई छान पाई, होटल से मंगा के धई दियो। और घरा केतना रोज मंगाए मंगाए होटल से धरबो, बनाऊ ही परी। ढंगा रही तब तो बना के धरी है, आई का करी है? वही इनके देवरनिया आई है, एको दिन का नैहरे जाके नाई पावत ही छुट्टी। ओकरे ढंगा कुल तब्बे तो रही लिए थी। खाली मियर मियर करके गुठली कहिया बना के दे दियो, खाई लिए और घूमे। जबनिया तो चटक हइये है। उठ, उठ गुठली यहाँ से उठ, जा बर्तन माज कुल, गोलिया के धरा नल पे। हम तो कहन कि आज हमार बहिनी बना के धरे ही पकौड़िया, लाओ खाई। कुल बर्तन माज के धई दियो और चलो गोबर भरी थे, ले चलो खरियाने में कुरो। बहुत मजा है, अब पता चली गुठला भतार काटा का। आज बूढ़ो जान गई कितना करतूतदार हमार बिटिया है।